ए बाबू, बाबू, ए बाबू, उठा। अरे, चिल्लाता है। हमार बियाहवा कब करबे? तोर बियाहवा जब देखुआ रहे तब करब। देखुआ हम देखे बाटी, हम देखुआ लिया के आउब। ससुर तोसी बड़ा बज्जू मिला है, पहले उन्हन बियाह हो तब तोर होए। तो बड़का बाबू से पहले तू काहे कह लिए? ससुर उनको भगा दिया रहे। हम भगा के ले आओ। अच्छा भैया, हम चलते ही अब, जाने। अरे नहीं भैया, आज रुका। नाही भाई, हमें जाए दे, जानता है, हमें एक ही बार हम जाए भैया। भैया देखा, ऐसन बा, रहा तो निक निक खाए के मिलत है, अब 2 दिन रुका रहा है, निक निक खाए के मिला, एक दिन और हम रुक जा। कालिन से तोरे किहे बाटी, निक निक खाया ना राजू, अब आज वो दुनिया में रहे, अब हमें जाए मोर भाई। अरे भाई, हाथ जोड़त है, एक दिन और रुक जाता, तो निक निक खाना मिल जात भाई, ना तो। देखा भाई, हमरे के जवार ना ने और हम ही जाए बाटे और सब दूसरी दूसरी जगह जात हैं, हमें जाए मोर भाई जी। भाई देखा, रोज उसनाए खाना मिलत, जब कोई रिश्तेदार आवत है, तबे निक निक खाए के मिलत भाई। अरे हाथ जोड़ है यार। कालिन से तो निक निक खाता, दो तीन टाइम बना, कितना खाबा राजू, जान देता हमें। अरे नहीं भैया, बैठा राजू, आज रुका यार। अच्छा, एक काम करा, हम जाते हैं अपने बड़का भाई जी के पठा दी भाई। अच्छा, अच्छा, ठीक बा, तब ठीक भैया, ठीक बा। हाँ, जाते हैं बड़का भाई, तुरंत ही पठा दिए, आज हो रही है यहीं तोरे के यहीं। चलो, ठीक, लेकिन खाया। भुला जी। नहीं राजू, बोलो, अब ना जाते। ठीक बा, ठीक बा, जा, जा तब। ठीक बा। अभी मजा आएगा ना भिड़ू। ए भैया, ए, ए, ए। का भैया? भाई भुला जी, जरूर पठाई दिए भाई अपने भैया। राजू ना भूलो आप भैया। मोर भाई भुला जी, जाना है, पठाई दिए जरूर। हाँ, जाते भेज दे भैया। चलो ठीक बा, ठीक बा, जा। हाँ, ठीक, जाते तुरंत भेजे। ठीक बा, ठीक बा, ठीक बा। ठीक, जय राम। जय राम भाई, जय राम। भुला जी भाई, जाना है। ठीक बा, हाँ, हाँ, ठीक बा। जय राम। ठीक भैया, ठीक बा। अभी मजा आएगा ना भिड़ू। का हो यार, हरी दाल है क्या? हाँ भैया। का भाव बा? 110 रुपये किलो बा। कहो राजू, इतना महंगाई है? और का? अब के राजू इतना अरहर बोल दिए रहे, हाँ। बीसन टाली कम से कम लाठा बेच दे। हाँ। और बीसन बोरिया भर के रखे, चला एक बोरा दे लिया, एक बेच दिया रहा राजू, का करब हम? अच्छा भैया, ठीक बा, जब कहा था अपन। हाँ, चला, चलो भाई, सालवा का आया, एक बोरा उठा लिया, बेचा ही। ठीक बा, ठीक भैया, ठीक बा। ए भाई, ये एक पौआ अरहर की दाल दे देता है। कहो राजू, एक पौआ अरहर की दाल लेता, कई जने खाबा हमने? भाई, ये तोहार मेहरारू मंगाए थे। जा दिन ला ले दे। तोहार मेहरारू मंगाए। कहो राजू, तो सरवा इतना हाँकत रहा, कहा तो 20 टाली हम राठा बेच दे, 20 बोरा हमरे अरहर भई बे, सरवा 5 रुपये गुटखा खाए, सार उधार के पैसे जाए दे। कहो राजू, ओकरे एक्कौ बेस्ता खेत ना, जोन रहा, वो बेच के पी खाए ले गए। अरे सरवा देखा। हाँ, उहै कहा बने, नाव पृथ्वी पाल, भूमि बेस्ता हुए ने। राखे के रानी बिछावे के पैरा। हाँ, हाँ। वही हाल उनकर बा। वही हाल बा भैया। ए, सारे एक एक लोग पढ़ा नहीं थे। हाँ। चला।